अरे दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। भइया फुलगेनवा लागत है अबहीं तक हमसे नाराज बा। मने बताओ, हमसे कहीं रक्षाबंधन बन्हवावे कत्ती और नाई बन्हवाएन, वही कत्ती रिसियाई गई ही। अब बताओ भइया बाबू लोग, हम उनसे रक्षाबंधन कैसे बन्हवाई लेई? 10-10, 20-20 रुपया जुटाइत बाटी, ई नाई जानत ही कि वनही कत्ती जुटाइत है। और वह 10 रुपया उनसे लइ लिहन है रक्षाबंधन के दिना, तब्बे से वह बोलत नाई ही, रिसियान ही, कान का होई गे बाय, देखायो नाई परत ही, कान कहाँ बाय आजकल। नाई तो कम से कम आवत रही, गोबर पाथे के बहाना तो देख तो लेत रहन। अब गोबरो पाथे नाई आवत बा, यतना रिसियाई गई। अब हम का करी और का ना करी भइया, आप लोग के पास कोनो सलूशन हो तो बताओ। अरे कल्लू, तू यहाँ का करत हौ? अरे बाप रे, अरे दादा। तू डराई गयो, तू डराई गयो हमसे। भइया बाबू लोग, तनिक भर लाओ भाव मारी। देखी, अबहूँ गुस्सान बा कि मनावत अनावत बाय हम्मे। नाई फुलगेना, डराने नाई है। जब हमार तहार कट्टी होई गा बा, तब काहे हमें बलावत हू? हमें ना बलाओ आज, अब हमार तहार कट्टी बा, अब हमें तू मनहक ना करो, जानियो, हम कौनो काम नाई तहार सुनबे। अब बोलो और चाहे ना बोलो, कवन तोहरे ना बोले से हमार कौनो काम रुकी जाई? हाँ, ना बोलो जाओ, हमार काम नाई रुकी, फुलगेना काम कौनो नाई रुकी। तोहरे जैसन 72 जने घूमत हैं पीछे हमरे, जानियो। एठू तू नाई बोलबो करे छऊ तो हमार कौनो काम होई नाई हुई। जाओ, जाओ, कट्टी है तो कट्टिए रहे दे, जाओ, हमें कौनो जरूरी नाई तुमसे बोले के। भइया बाबू, लागत है मना हुए एक परी दादा, नाई तो ई रिसिया के फिर चली जाई। का ये हरिया हरिया खुसर फुसर कई के बतियात हो? बाबू भइया लोग से का बतुआत हो? का बाबू भइया तहार आइ के बनाई दी है का? अब भागो, राय छोड़ो, ले जाई हम गोबर खेते में बहाय के आई, जानियो? हटो, छेड़ो ना। अरे नाई फुलगेना, अरे ऐसन बात नाई है, हम तो मजाक करत रहन, तू सीरियस लई ले लियो। अब मजाक तुमसे ना करी त केसे हम मजाक करी? तू तो हरदम सीरियस लई ले लियो। नहीं, नहीं, हटो, राय हमार छोड़ो, हमसे मजाक वजाक ना करो, जानियो। हम जाई खेते में गोबर बहाय के आई और जाई घरे, हमरे काम बा। तोरे नाई निहार वहार नाई बैठ के हम मचकुल्ला मारी पाई, जानियो। कलुआ रे, ये कलुआ, कलुआ, कहाँ मरि गए रे? ए, बड़की अम्मा तो और मार के परेशान करे रहत ही। जैसे फुलगेनमा आई, तैसे एनहू टपक परी। अबहीं तक नाई आए पावत रही। हाँ, नाई तो जैसे ही आवई, तैसे एनहू टपक परी हैं। हैजा कटऊ, तुहें कब से गोहराइत है, कलुआ, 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 सुनाए नाई परत है तोहरे? हाँ? नाई बड़की अम्मा, हम नाई सुनेन तू गोहरायु है, कौनो काम बा का? काम तो हइये बाय, नाई तो तुहें का करे के हेरित? तोर बड़के बप्पा के देखे है अपने कहूँ, सुबेर में हेरित बाटी और देखाए नाई परिन है, कान कहाँ बाटें। आज मिल गइन ना, तो उनका हम कुल करनी भरनी बनाए देबै। हाँ, जौन दिन भर घूमत हैं और यहाँ खेते में दुई बोझ ही हरियरा धरा रहा घास ही, हम कहेन लाओ लइके चली, कुछ लइ चली, चौवा चांगर के खियाई देब काट के बाल के। अब कान कहाँ हैं अपना, हाँ, सुबेरा में साँझ हेरित है, पूरब टोला हेरियान, पच्छू टोला हेरियान, हो आए दक्षिण पखरवा फेरियान, कहूँ मिली नाई। आज मिल गइन तो उनका हम कुल इज्जतिया पनिया बनाए देबै, जौन हरदम छुछुआते रहत हैं यहर वहर। बड़की अम्मा सुबेरवा तो हमसे चौराहवा पे मिला रहीन, चौराहवा पे चाय पीन है, समोसा खाइन है, और ओकरे बाद में दक्षिण वरिया रहिया पे जवन जात नाई है चकरटवा, उहे पकड़ के कान कहाँ गइन है, और सुख्यौ रहिन संघरिया, कहत रहिन कि चला हो दूसर मेहरारू लइके आवा जाई। काव कहे, हैजा कटऊ दहिजरू क पूत आवे, वनका खटिया निकरे, वन्हा भगवती माई लूट के लइके जाए। आवे घरे तब आज वन्हा हम बताइत बाटी। हो दूसर सवत लइके आई हैं। खेते में घास धरा रहा, उ नाई बिलगात बा। दूसर मेहरारू के चक्कर में हो दूसरे गाँव चला गा है, न सुबेरे खाइन न पीन। आवे आज तब वनका हम कुल बनाए दीत हई। सुखे से बतियावत रहिन, सुखे कुल व्यवस्था कराइन है, सुखे कुल बताए पइहैं बड़की अम्मा। वनहू के आज मिल जइहैं तो वनहू के इज्जत पानी हम बनाए देब सुखे के। वनही के संगरी रहि रहि के ये झिनकू के बप्पा होइ गए हैं बर्बाद। आज सुखेउ मिलिहैं तो वनहू का आज बनाए देब करनी भरनी, वनहू की इज्जत पानी उतारी लेबै हम। अच्छा दादी, कहूँ मिले तो बताओ वन्हे, कह दे बड़की अम्मा हेरत रही तुहैं। जा जल्दी जा। भैया बाबू लोग एक से एक फरमान आए जात बा, हम तो परेशान होई गए हई। हाँ, नाई तो जैसे हमार फुलगेनवा आई तैसे अन्हे कौनो न कौनो काम देखाए परी। बड़के बप्पा कहाँ गा है, झिनकुआ कहाँ गा है, फलाने कहाँ गा है, धमाके कहाँ गा है, मालूम होता हम पोस्ट ऑफिस के ऊ होई गए हई मुंशी। इनके खबर लगाई, वनके पता लगाई, वनके काव है, काव नाई है, सबके परेशानी हमार बढ़ गया बा। हाँ, नाई तो कहूँ नाई जाबो पता वता करे, जहाँ मर्जी जहाँ जाए। अरे तो कल्लू चला गए होते, पता लगा के आए गए होते, कहाँ बाटे झिनकू के बप्पा, बड़की काकी परेशान ही तब से। अरे फुलगेना, तू उनके परेशानी के बात नाई जनतिउ। जैसे तुहसे हम मिलीला, जैसे कहूँ तू देखाए पड़ेलू, तैसे इनके कौनो न कौनो काम याद आइ जाला। हाँ, परेशान कइके धई दिहे हैं। अब बड़के बप्पा कौनो लड़िका तो हुए नाई, कहूँ हेराई गई हैं, कहूँ गए हुई हैं, एन्ने हरदम शक दाबे रहत है, हरदम शक रहत है एन्ने, कहाँ गा है, कहाँ नाई गा है। अच्छा हटो तू, हमें जाए दियो, गोबर फेंक के जाई हम घरे, हमरे हो घरे काम बाय, जाने हो, राही छेक के बैठी जाबो ही ट्यूबवेल पाई के। ना जाओ यूं मुझे छोड़ के, फुलगेना, फुलगेना, हम तुम्हारे बिना न जी पाएंगे। ना जाओ तुम मुझे छोड़ के। इही मरौ तू और नरियाओ बैठ के, फटा बांस की नाइन चिल्लाओ, हम चलेन अपने कामे। भैया बाबू लोग, कुल कर्यो, लेकिन ई प्यार के रोग न पाल्यो, बहुत बेकार चीज हुए। मने बताओ, इतने प्यार से बतियाओ तो भाव खाए लागत ही। अब कौनो दूसरे लड़की से बतियावे लागो बिटिहनी से, तब इनके लोग के जलन पैदा होए लागी। अब हम करी और तो का करी, आप लोग बताओ। एक ठो ये फुलगेनवा रही, जौन यही पे लाइन मारत रहन बाऊ, इहो भाव खात बाय। लागत है दूसर कौनो जुगाड़ करे परी, तबे इनके समझ में आई। साला ई इश्क के चक्कर में जिंदगी झंड होई गए बाय। वहर बड़की अम्मा, वहर बड़के बप्पा, वहर मम्मी। आ यका फुलगेनवा के छेड़ दियो तो ई धमकी देली कि जाके अपने मम्मी से कहि देब, अपने मम्मी से कहि देब, तुहें कुटवाई देब। अब का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा।